हाँ, अबे ज्यादा 3 महीना होत है हमका जमत। कैसे इनसे तोहे जमत है? असल में तू कुछ मंगाए रहे, उ एक कुछ मंगाए रहे तोसे ना, कोनो बिंदिया लिपस्टिक। हाँ। तू नाही लाए, चला गया खेले, तो हमका याद करी, हम लइके आए दीन है, तो हमारा एहसान मानत ही, तब जमे। लाके दीन रहे? हाँ, दे तो राबे बहन है। अब तू होश में रहा, कैसे तू ला देते? अरे तू कैसे घुमावत है? लाई तो बिंदिया देत है। आए, हाँ, जवन एका समझाई ले। चला घरे, तोहका हम बताई, तोहार दिमाग ज्यादा, हमका कभो ना लायक देबे कुछ, उनका बिना बिंदी लिपस्टिक लावत ह तू। मतलब इनके मेहरारू इनका कुछ ना बोल देते, हम इनके बोलत है, इतने हम इनका मार खा वाला बनाई। निकल तोरी खटकिरवन की सारे, मारत है सारे, रात में सोवे ना देते सारे। कतो ये गोड़े में, कतो वो हाथ में सारे काटत रहत है। का बाटा तू बरबराक धई देत ह? खटकिरवा या निकालत है, खटके सऊ का बा? अरे खटकिरवा निकालत ह त का सुनत ह का जौन बरबरात ह? रात में काटत रहा तो का बजे गुस्सा लागत हो। तनी हम जाते गाँव घूमे, ठीक है? हाँ, जा घूमे, वैसे मिलू ले हा उनसे। ले, यहीं बैठा रह, हम ना जाब। ले ले, हियाँ बैठ के मोबाइल ले ले, चैटिंग करा। ना गाँव जाए, ना घरे बैठे रहे, त करी का हम, बतावत या तू? काम करा, मोबाइल जिन चलाया। तोसे तो बियाह कइके ना, हमार जिंदगी एकदम तहस नहस होइ गया, सही सही कहत ही। हमारो जिंदगी तहस नहस होइ गया है, समझे कि नहीं? कौनो काम बूत करे कहा जिन, बस यहीं बैठा रहा, खटिया तोड़ा, बस ही है। ना, तू उखाड़ के फेंक देती है ना तू बढ़िया। बर्तन माज के तो आवत है, अबे का उखाड़ के फेंकी? बर्तन माज के आवत या जाना, हियाँ कौनो अलग काम है तो तोहरा सब काम है यहाँ करे क्या? ना तो कामा घूमे के, चैटिंग करे के। जब देख ले करा तब कहा करा, समझू ना, बिना देखे ना कहा करा। देखब त कहब ना, वो डंडा उठा के मुड़ा फोड़ देब। अच्छा। हाँ। जाना हाड़ी या फोड़ देबू। हम फोड़ब ना, फिर सीधा का करी कोतवाली जाए तो है करी खबर। वहू से, "अरे हमरे बेटी में कहे मार ढक वहीं ऐसे करबू", उ करिहैं। का तू बचा रहबे का, हमका मार देबे तो? चली है। जा अपन काम करा, मूड ना खराब करा, ठीक है? और जाया जिन का तो बताइ देत। नहीं तो खटकिरवत ना पाओ दे ना, मैं तुहीं के दू तीन डंडा देब हम। तू खटकिरवत कम ना बाटू, तू कम ना चबा तू हमका, माई नहीं की। हियाँ तू बैठ के घमौनी लेत बाटे? घमौनी ले वाला तू कामे करे बाटू। कौन हम काम करे हियाँ? पूरा रजाई रात में ओढ़ लेबू, एकदम जैसे अजगर होइ जाबू, रात भर जड़ाने हैं हम। हाँ, तो हमरे बाबू देहे बाटेन त ओढ़ लीत है, ठीक बा, ऐसे नहीं ओढ़ लीत। मतलब तोहरे बाप दिना त हमका ओढ़ाई न देबू तू? हाँ, जब हमसे बढ़े तो लेहा अपन, नहीं तो कोनो जरूरत ही ना बा तोका। जरूरत ही ना बा, तो घामो में बैठे तो का करे, हियाँ चरचरा दिया तो तू। कोनो काम ना बा तोका, ये बैठे के बा बस। का करी बतावा? गेहूं सींचे के रह गया, गेहूं सींचे? गेहूं सींचे के रहा, हम कहा जाके सींच ले। हाँ, सब दिन हम सींचे, एक आध दिन तू सींच ले करा। जौन काम ना करी, उ काम होत नहीं। मुँह ज्यादा चलत, काम न करे जिन कहे के पैसे के। हाँ, तो हमार मुँह न चलत, तो हथवा गोड़ो चलत है, यो जान ले हा। बस ये धमकी देबे करबू, हथवा गोड़वा चलत है, ये चलावत रहू ना हुआँ नैहरवा में। तू गए रहे देखे? अपने तो कहत ये है। हाँ, तो तोरे ऊपर चलत, सबके ऊपर ना चलत, बता देत, सब काम करत हन, तोरे के ना लफंगन के ना घूमते नहीं। जैसे कोयला रहे, तेल साबुन चाहे जितना लगाओ, कभो गोर न होए, वैसे तू बाटू हमेशा चरचरात रहत हूँ, सुधरबू न। हाँ, तू आपन सहूर सुधार ले, हम सुधर जाब, ठीक बा? और जाए के मशीन चलत बा, खेते में पानी लाग बा, देख के आया। लखन आ जा। का हो मंजौका भौजी, का हाल चाल है? हाल चाल तो पूछबे ना करा हमार। अरे बतावा, हमका ना बताबू तो केका बताबू तू? जौन एक जने हमरे कमासुत बाटेन। का भा? उनसे तो हमार जीव उबियाई गया बाटे। अरे का बताई भौजी, एक दिन हमरे गुदुन्ना हमारे यहाँ परेशान कइ दिहे हैं हमका। कहत ही? हाँ। अब तू अपने उनसे परेशान ही है, हम अपने उनसे परेशान ही। तो फिर? तो एकर परेशानी कोनो हल ना निकल सकत? एकर हल का निकले? अब का बताई तोका हम अपने दिल के बात? अरे देख ला। अब का बताई, बियाह के पहले भगवान हमका तोका मिलउबे ना भए, नहीं तो दू जने के जिंदगी सुखे में बीतत। अरे ठोमे का हुआ है, अब सेटलमेंट कर लीन जाए। अरे एक जने जान जाइए ना, फिर जिए ना दइहें। अरे छोड़ा, का हुआ, ठीक, कौनो काम धाम तो ना करते हैं। हाँ, काम तो कुछ ना करते, ना खर्चा पानी दे, ना ढंग के कौनो काम धंधा करे। चला एक काम करा, एक दिन चला तोका घुमा आई कतो। अब कहाँ? अरे होटल वोटल, हम तो कहीं मारे जाती है ऐसे निहुरू। नाहीं, हम ज्यादा खुशी होइ गए ना, अबे कतो गए नाहीं ना इनके साथे जब से बियाह होइ गए हमार। टेंशन नहीं ला, हम तोका घुमाए टहरा देब, ठीक है? सही में? हाँ, हाँ। अरे कब चली फिर? हम तोहका बताउब, ठीक है? अरे तनिक जल्दी में बताया, घरे से हमार ना जीव बियाइ गया बाटे। अरे तैयारी के साथ चले के है हियाँ से, ताकि गाँव के मतलब मनई केउ चीन्ह न पावे। हाँ, ई तो बात सही कहत बाटे, नहीं तो आजकल ना दीवारों कान होत है। हाँ, वही चीज ठीक है। ठीक बा। ये है तोहका जब देख लीन ना, तनी दिना गया का माँ जान ला अच्छे से बीत जात है, मनौना हल्का हो जात है। हाँ, ई तो बात सही कहत बाटे, हमरो ना तोसे बतिया तनिक होइ जात, दिलक बोझुआ कम होइ जात है। मतलब ये दिल तोहे ज्यादा बोझ है। और के एकदम नरक कइ दे बाटे जिंदगी टेंशन न ला, ओका बोझ एकदम हल्का कइ देब हम, आए? ठीक बा, फिर बताया है जब चले को। बताउब यार, तोहका टेंशन न ले। ठीक बा, ठीक। और गुदुन्ना भौजी, का हाल है? ठीक आहो देवर जी, अपन बतावा। हमार सब बेकार है। का भा? अरे तू जान ले, एकदम सीधी गाय बाटू, गाय। आ तोहरे? अरे उ तो एकदम मरकही बाटे। हम जानते एक बार सींग होत ना हमरे हुरेठ देत। अब देखा तू खेते के काम करथू, जाथू घरे के काम करथू, अब हमरे एक जनी बाटी, सारा काम हमहीं से करवाई है, खेते के घरे के। सब काम तुहिन करत है? अरे उनसे हम बहुत परेशान ही। नाहीं भैया, हम तो घरो काम करित, खेतो काम करित। हमरे एक जने बहुत बेकार रहा, कौनो काम ना करते, न घरेन के, न खेतेन के। अरे पता नहीं कहाँ से लंगूर खाते अंगूर लागिन गऊ। हमार किस्मतिन खराब रही बस। वैसे तोहार किस्मत खराब रहबे भा, अगर हमरे साथ शादी भवत ना, ऐश करतू तुहूँ। सही कहत हा। कहत ही? हाँ। न हो चला का दिन घुमाए आई के तू? हाँ भैया, घूमक त हमार मन कहत हा कइयो दिन से, इनका एक जने कही तो कतो लियाई ना जातेन। अरे का लियाए जइहें ओए, चला तोका हम घुमाए दी। कहाँ घुमउब्या? अरे जहाँ का होटल उटल खाना खवाए दी, नहीं तो और कतो घुमाए देब। चला ठीक है, हम बतउबे आए। चला ठीक है, बताऊ। ठीक है। हमका छोड़ दा, हमका जाए दा, हमका छोड़ दा। तोका जौन मोबाइल पैसा लेके आई, ले ले, हमका छोड़ दा। बहुत गरीब है। पागल कतो के, डरवाइ दिहिस हमका। ए, कबे हियाँ? हाँ मालिक। अबे साले, बारिश वैसे ना होती है, पानी बिना खिचुही मर जाती है, आया तू खिचुही मारे हियाँ। अरे मालिक, खिचुही ना मारते ही हम। तो हियाँ का करता है? अरे कबाड़ी ही, कबाड़ गिनते ही, बोतल वोतल। अच्छा, हेमा का कबाड़ है? अरे भैया, दुनिया के मनई बहाए रहत हन गढ़ई उढ़ई में। हाँ तो ठीक है, सिर्फ कबाड़न तक रहा, आगे ना बढ़ा, बता देता ही। ठीक है मालिक। ऐसा बतावत हा कबाड़े तक रहा, जाना आगे चल के इनका मेहरारू छेड़े जाता ही हम। घुमावत लियाए चलते, मुँह ढाँके रहे ना। अच्छा ठीक है, ढाँक लेत ही। नाहीं त केहू चीन्ह जाए, जान के दिक्कत हमका होई। चला ठीक है, ढाँक लेत ही। हाँ। का भा? का सब है करा? कैसे नात भौजी लग निकला है? असल में यार, जब से शादी भा बे कभो घुमाए नाहीं ना, उहे यार सोचे घुमाए दी यार। तू कहाँ लिया जाता है? असल में यार, अब आ लिया जाता है होटल, खाना खियावेंगे। रोज घरे बनात बनात उबिया ही गए हैं। अच्छा, यह यार भौजी घूंघट काढ़े हैं बहुत लंबा। हाँ यार, असल में का बताई, क्लीचिंग करवाया चेहरवा को। Cleaching, bleaching? Bleaching कहती हो का? और का? हाँ, तो वह अपने चेहरवा कराए हैं, वही घाम, मतलब चेहरवा बेकार हो जाए ना। हम तो देख ही सकित ना। नहीं, नहीं यार, ऐसन कैसे नहीं यार, तू बता, बता, चेहरा खराब हो जाए, जब हमका ना देखे देती तो का देखे देंगे यार। मुँह ना पूरा ना खोलब यार। अच्छा, एक बात है। का? आपन तोहार किस्मत बहुत अच्छा है यार। कैसे? एक दिन जान ला दुनो जने पैदा भए। हाँ। एक दिन दुनो एक बियाह भा। हाँ। और एक दिन जान ला सबके आज मेहरारू घुमाऊ चल रही है आपन आपन। हाँ, सही कहत है यार। और एक बात है। का? एक दिन दुनो जने बर्बादो भए ना? बर्बाद तो है ये ही यार, इतना कचर कचर लड़त रहत ही, मैं जीव भी आई जात। जैसे न यार घरा रहे, जैसे बारिश होत किच किच रहा, वैसे घरा जान ले सब किच किच आज मेहररुआ से। चला, चली जा फिर। चला आवत ही। ए, साथे चला जाए, आवा यार। अरे ना है यार, तू चला जानता है। हाँ भाई, हमरे साथे कहाँ जाके? चली फिर? चला। का हो भैया, कहाँ गड़िया रोक दे हो? भौजी, हमरे एक बात ना समझ में आवता है। का? तोहका हम लियाए जात ही त गाड़ी पे ओए केका बैठाए रहेन? इहे तो हमहू ना समझ पावत ही, पता ना केका बैठाए यहाँ ये। अब वही घरे आवत आज इनका हम बताइत, हमका कभो ना घुमावते न, कान के मेहरारू लिया के जात हाँ घुमावे। गोड़ हाथ एकदम सन कई दिहु उनका, हम तो कहत ही। चला वहीं लौट के आवे घर त बताइत है। बैठे। का भा, काहे गड़िया रोक देहा? हमरे मन में एक बात गूंजत है। का हो? जब तू हमरे साथे अहा, तो ओकरे साथे के रही अखी मेहरारू? सोचत तो हमहू इहे रहे, मगर हमका जाए के जल्दी रही, बिना कुछ बोले नाय। चला ठीक है, हमका तो का मतलब है। हाँ, चला लौट के आउब तो उनका हम बताउब। हमका कभो ना लियाए गेन कतौ घुमावे। चला अब हम है ना। चल। कहाँ गऊ? तनी बहरे आवत। अरे हाँ, जरा तो तापे धर जल्दी। तापे के ना धरब, तोहार मूड़ फोड़ब ऐसी हम। काहे बिना हमार मूड़ फोड़बू? कहाँ गए रहे बतावा तू? के? तुहिन। अरे हम तो गए रहे, अमेठी गए रहे। अमेठी गए रहा, का करे? लेकिन दोस्त बुलाए रहे हैं, उन्हें मिले गए रहे। दोस्त बुलाए रहन, अमेठी गए रहा, कौनो मेहरारू के लिया के होटल गए रहा हा। कवन आशा जौन हमरे तोरे बीचे में आग लगावत है, मेहरारू घरे घुमावे? आग क्यों ना लगावत, बस ऐसे ही बता देना, इहे ले आई, हम इहो जान ले हा। ई धोती हम कतौ देखे रही, हमरे याद ना आवत है लेकिन। कहाँ देखे रहा? हम ही घर ही नहीं, कहाँ तू हमका देख लिया धोती पहन के? अरे तब एक जने रहे हैं, भौजी कहीं चला होटल खाना खियाया, तो हम कहे चला खिया आवत ही। अच्छा, कबो हम होटल होटल लिया गया, कहे के बात कि भौजिन का लिया के उड़ाता हा तू? तोका हम लिया जाए सार होटल वाला थक जात, अब उनका लिया ये है, जान लगावत है, बिना मनो खानवा खाए मजा आ जात है। हाँ भाई, दूसरे के मेहरारू के साथे बिना मने के तोका नीके लागे खाए में। हाँ, तब खुल के खा, कौनो टेंशन ना रहत है। काहे से हम रोके तोका खाए से ना? वो हजम ना हो तोरे साथे रहे पे। चला उनके घरे बताए थे आज तोका हम। अरे तो कहाँ? ऐसे? चला उनके घरे तू आज। गोड़वा मोच आइ गई है, का डंडा लग बैठी है? गोड़वा में हमरे मोच ना आइल बा। हाँ। तहार गोड़वा तोड़े के बा। काहे का? पहले बताओ तू कहाँ गए रहा? अरे एक ही दोस्त आटे, तबीयत खराब है, वह गए रहे देखे वहीं के। दोस्त का देखे गए रहे, हाँ? हाँ। कि मेहरारू के लिए के होटल गए रहे, हाँ? नाहीं तो ये झूठ है के कहत रहा। तू बतउबे कि नहीं? तोहका कैसे पता है? हमका सब पता बा, तू बता दे सीधे सीधे बस। गए रहे ही। केकरे साथे गए रहा? के रहा ऊ? नहीं, चोरे के मेहरारू रही। तो को लिए जो भी न कभो ना, एको दिन न कतो चोरे के मेहरारू के लिए गए रहे घूमे। चल आज उनका हम बताई थे, तू निकल चला। अरे कलरवा छोड़ दा, चार मनई के बीचे में इज्जत है हमार, ठीक है? ई बतावा, इनका लिया कहाँ गए रहू तू आज? पहले तू बता, तू कहाँ लिया गए रहू इनका? तू बताउबू पहिले। हमका नहीं कहे रहन चला। हमहू को नहीं कहन तब हम गए, अपने आप ना गए ही। कोई बतावा। का बे? तू हमार मेहरारू काहे घुमावत है? ए! हाँ? हमका अच्छी लागत है। मतलब अच्छी लागत है या तू घुमाउबे ऐसे न? का करी? हमार इनके ना जमत, हमार इनके किचाइन होत है, इनसे मा जमत है तो इनका घुमाइत हम। कहो, एक साल होइ गया हमार शादी भए, अबे हमसे ना जमत, तोसे जमे लाग? हाँ, अबे ज्यादा 3 महीना होत हमार इनका जमत। कैसे इनसे तोहे जमत है? असल में तू कुछ मगाए रहे, उ एक कुछ मगाए रहे तोसे ना कोनो बिंदिया लिपस्टिक। हाँ। तू नाही लाए, चला गया खेले, तो हमका याद करी ही, हम लइके आए दीन है, तो हमारा एहसान मानत ही, तब जमे ला के दीन रहे? हाँ, दे तो राबे बहन है। अब तू होश में रहा, कैसे तू ला देते? अरे तू कैसे घुमावत है? लाई तो बिंदिया देता है। आए, हाँ, जवन इनका समझाई ले। चला घरे, तोहका हम बताई, तोहार दिमाग ज्यादा, हमका कभो ना लायक देबे कुछ, उनका बिना बिंदी लिपस्टिक लावत ह तू। मतलब इनका मेहरारू इनका कुछ ना बोल देते, हम इनका बोलत है, इतने हम इनका बदी मार खा वाला बनाई। हाँ, तो हमसे तो सही रहता है, और जबरदस्ती लिया गए हुई हैं। आय फिर का, हमहिन गलती नहीं आई, तू बड़ी नीक बाटू, जौन दूसरे के साथ घूमत गया की। तो उनका काबू में कैले अपने। जवन चौकड़े से कूदत या ना, होश में होइ जाऊ, हम बताइ देत ही तोका। नहीं का करबे, हैं? हाँ, नहीं का करब, मैं बताऊँ तोका। ले। मेरा कुछ कहीं ना पौते, तू हमार काव कह पौबे। या बता, बता। चला। फिर चला क्या है होटल? चलो भाई, तोका होटल हम लिया अरे, तो रुकी रहा।